स्वामी जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। कहो, का देखत है मोबाइलिया में भैया? अरे यार ना, हमरे ससुररिया में ना बियाह पड़ा रहा। हाँ। उहे सढ़ुआइन क डांस देखत हई। डांस देखत हा? एकदम नीक नाक डांस करे हाँ यार। यार, हमहूँ दिखा दे अपने में यार। अपने में देखा यार तू। हमार बैटरी लो है यार, एक बार ना दिखावा। नहीं, मैं ना दिखाऊँ हम। पटा दे मोले, ताक के रखो ये अब फिर। ले देखा, ले, ले। दिमाग चाटी जा रहा है एकदम से। जादूगर सैया, बोल मोरी सैया, आ गई आधी रात, अब घर जाना है। कैसे भैया, कहाँ से आवत हा? अरे भैया, हम तो यहीं आए ही, तो जादूगर है भैया। जादूगर है? हाँ। का दिखावत है हो? जादू दिखाई थे। यार, हम सबका दिखा देता, अगर बढ़िया दिखाओगे तो कुछ देब यार तुमका। अच्छा, अच्छा, चला फिर दिखा दी तुमका भैया जादू। चला जादू दिखावा। भैया। कहाँ दिखावा जादुइया भैया? यहाँ दिखाओ भैया। चला दिखावा यार, जल्दी देखे मन कहत बा बहुत तेज से। डंडा लावा। का करबे डंडवा का? अरे, हमें लागत भैया, हमन जादू दिखावे मरबे उरबे ना सबका यार? नाही यार, मारब ना, केवल जादू दिखावे ताई लेबे। ले फिर भाई। लावा दे। ई का बना दिया भैया तू? तो दिल है भैया। आ का हमका प्यार करे का दिल हमका दिखावत अरे तो? यार, हम जौन है, हमार दिमाग जौन है खराब है, हमार वो भैंस बीमार रही ही, वो दिमाग हमार वो हमन लाग बा। हाँ। तो ऐसे जौन बाटे, एका हम गैन भुलाए, एका हम मिटाए देते ही भैया। अब तुमका जादू दिखावत है, तुमका जादू दिखाओगे भैया। कहो भैया जादूगर, का भाई बनाए यहाँ तू? गोला है भैया। ए गोला यार, कोदैली का अंडा बनाए है का तू? नहीं यार, गोला है भैया, गोला है। एम से जदुइया हमका दिखावे का है। दिखावा बैठ के यार, तू पता ना हरदम उठिन जाते तो चुन्ना काटता है। नहीं, नहीं, ठीक है, ओकरे बाद जौन बा, एकरे अंदर में ना आया। ये का है का? एकरे अंदर में जाबा तो सामान गायब हो जाए। अब कौन सामान गायब हो जाए यार? हमरे घरे सामान तो बहुत रखा है, कौन सामान गायब होए? अरे घरे वाला सामान ना है। हाँ। तोहरे जौन लगा बा, उ सामान गायब हो जाए। अरे भैया, कौन जादू दिखावत हा तू गायब हो जाए? अरे हम दिखावत है, दिखाओ ना तो कैसे गायब होए तोहार? कहो रजनी। हाँ? यार, ये ढोंगी बाबा का बतावत है, सामान मन कैसे गायब हो जाए यार? यार, इन्हें ऐसा समय लागत, गाँव माल चूतिया बनाओ सिर्फ सबका। हाँ। तो का करे बे, देखबे, चलबे घरे? अब तो राजू इनके चक्कर में फंसिन गए ही अपने सब। अब तो फंसा पाए ना अपने सबका। जान तो तौबे कई दिन के लगे यार अपने सब। अच्छा, एक काम करा, हाँ। दिखावा सारे जौन हो, देखा जाए का हो। नहीं, ठीक है, दिखाओ भाई, बिना दिखाए हमका, हम भाई 2 पैसा का सवाल है, हम तो हमका दिखावे के पड़े। अब तो जी कोल कह के बैठे है, जौन होए देखब। नहीं, ठीक है भैया, ध्यान से नहीं बैठा। और का जूता उता जौन कायदे से पहरे रहा ना, उल्टा कह के ना बैठा ना, हमें जादू न चले भैया। यार, कहाँ मुड़वा धइली जुतवा? अरे मुड़वा ना कहत है जुतवा धरे के यार, कायदे से बैठे के कहत है। हम तुमका दिखावे चलते ही ना। पथरा का को होए हो? अरे यही तो जदुइया दिखाओ यार, ना तो कैसे दिखाओ? तू जानता है मैं लोकल जादूगर है का? अब सामान गायब हो जाए ना, चिल्लाबे अब कुछ देर तक, मानत ना है ना। अपन मुट्ठी जौन है भैया, बंद के रहा। बंद कैली? हाँ, बंद के रहा। ठीक। हम एका जौन है, हम देखावत ही। ओका बंद करे कह रहे हैं कि ओका खोल के बैठा है, जदुइया के नाश करता तू। अरे यार, को तो बताया हमका तू। बताए ना कि वो मुट्ठी बंद करके बैठा। तो यार, जा यार, हमारा मामला गड़बड़वा देबे का ऐसे? चला बंद कर लेते हैं। चला ठीक है। तोहर ईमानदारी होइ जात बा। मुट्ठी बांधे हाँ? हाँ, तगड़ा बांधे ही हम। हाँ, ओका खोले ना। जैसे फेविक्विक चिपका तो चपकाई दे। हाँ। सामान गायब होइ जाए, गारंटी हमार ना है ना। अरे ठीक बा, अब तो हम बैठे ही। हाँ। दिखावा यार, देर पखंड ना करा तू, कुछ ना देखोगे, दिखावा। कैसे ना कह पाओगे यार? हिला ना वैसे, ना तुरंत गायब होए। घुचड़ो, घुचड़ो। देखा, अपन सामान देखा, दोनों ने चेक करा, सामान चेक करा पहले अपन अपन। यार, हमार तो गायब हो गया यार। अरे, हमार तो भारी बा यार, हमार तो सही बा सब। हमारे यार गायब हो गया। गायब हो गया? हाँ। अरे यार, गायब होइगा तो का हम काव करी? जा घरे अपने। अपने घरे जा। ओका हम काव करी? जिम्मेदारी हमार ना है अब। हम कहे रहेन ना, मुट्ठी खोल के ना बैठा। चला जा नहीं, अब अपने घरे बताए, वो तो वो जाए, मैं जाऊँ। बतावा, जा बतावा, हम कुछ यहाँ जादू दिखावे आए कि यहाँ यार, अब काव कीन जाए हो? गाँव हो, अब जल्दी अपने भैया से बताओ यार, हम। चला बतावा यार जल्दी। अरे तो फोन आवत बा, रुक जा, देख ली हो तो। हेलो, का हो? का हाल चाल है? अच्छा, सब ठीक है? हाँ। यार, चला बतावा यार। हेलो। का बा हो? ए बीडीसी भैया। हाँ भैया। वही एक ठे कानी कौन जादू दिखावे आए रहा, और यार वो जादू दिखावत रहा, कहीं देखा बढ़िया दिखावा, इनके सामाने गायब होइ गया यार। अच्छा रुका, फिर हम देखा था फोन मिलाई के घरे कौन सामान गायब होइ गया है। हेलो, अरे कौनो सामान गायब होइ गया है? अरे यार, घरे के सामान ना, हमार सामान गायब होइ गया। अरे, कितना बड़ा बाबा रहा कि तोहार औजार गायब कर दी? पता ना यार, जादू दिखावत रही, हम वहीं बैठ देखे लागेन। अच्छा, ई बतावा तू, तोका हम भेजे रहे सामान लावे का, तो तू देखे लागे जौन का कहते वो, जौन का कहते जादू, आय? दिखावत रही, नहीं खड़ा होके देखे लागेन। का कही? सामान गायब होइ गया, ओकरी बाद आए का हमसे वाला हम दिया था तू। जा सारे को के बुढ़ो। ला यही ला के भाई छपक दिया। चला। चला सारे देख कौन आस पास। बस सारा उगुन का हम औलार के मारब। भाई हमरे औजार गायब कर दिए। चला। ये वहीं बैठा रही, पता ना देखात ना है ना। चला देखी कहाँ बैठा रहे। वहीं यार पता ना गोला वोला बनाए रहे, वहीं बैठा रहे। हाँ तो वैसे होए। पखंडी यार का है? पखंडी होबे करे। बहुत बेकार में नहीं बा मारू। तांत्रिक विद्या से भैया गायब होत है। तोरे दिल के बात वो बताई देंगे, तू का जानबा? चलो देखी। हाँ, तोरे घरे के बताई देंगे। यही कहूँ बैठा रहा यार, यही एरिया कहूँ। अरे देखात तो ना भैया, कहाँ रहे भाई? अब भगवान बना हो गए, गायब हो गए। एरिया ना देखात हो। हाँ। कहो ये हो एरिया ना देखात हो सर, कहाँ बैठा बा? तो कहाँ चला गए भैया? पुला के ऊपरा ना बैठा है। अरे राजू, पुला के ऊपरा का चला गए यहाँ? वो हो गए का? गुलरी फूल गायब हो जाए जो रात में 12 बजे देखाएंगे। यार, पुला के ऊपरो ना बैठा है, जादू मंदिर से ऊपरा बैठ गए हूँ, वहू ना देखा रहा। अरे यार, जो ना है, ता सामान गायब वाला, ता दिमाग को ना काम करता है। या बैठा है, देखा, देखा ना तुमका जो ना है। कहाँ बैठा हो? यार, राजू बैठा है, ओकरो मुकरो। ये नहीं है। हाँ। का भैया? ये बतावा, ये भाईवा के हमरे भाई काहे के गायब कर दिया का सामानवा? अरे यार, जो जौन बताएन उनका, ओका जो ना मानिन, तो सामान गायब होइ गया। इनका कहे रहेन भैया मुट्ठी बांध के बैठा, हाँ। अब मुट्ठी खोल के बैठा रहे। हाँ। तो हम कहेन भैया सामान गायब होइ जाए, तो इनके सामान गायब होइ गया। अरे तो राजू, सामान गायब होइ गया, अरे तो ओका वापस कइ दिया कराओ, कई सामान बताओ, आवे वाली संख्या जो ना कम होती है कि बढ़े? अरे कुछ पैसा वैसा चढ़उब्या, कुछ पैसा वैसा द्या। कस पैसा? हाँ, पैसा द्या तबे वापस होए। ना पैसा पे वादा के रहा है? वादा ना, जेके सामान गायब होइगा खुदे अपने आप आए कनी पैसा दे जाए। ई घूस वाला जमाना हमरे हियाँ ना चला बा, ना चले। और ज्यादा ना करा ना तो औरो गायब कर देबे। अरे तो अब भाई और गाँव वाले के बुलाउब ना तो हुरौ जाबे तू। नहीं, अब तोहार सामान अब गायब कर देबे। तार औकात हो, दिखाओ गायब करके। हाँ। नहीं, गायब कर देबे। हाँ, तो गायब करा, अब देखा तू। गायब हो तोहार अंदर में आके बैठा। राजू, इतना दिल के कमजोर ना है ना तू, जितना समझता है। ढोंगी, ढोंगी बाबा के हम बहुत 365 वाले के देखे हैं। अबे तोरे भाई के सामाने गायब के। हाँ। अबे अब तोहार चड्ढियो गायब कर दे। अच्छा, इतनी बड़ी तोरे पावर या तोरे शक्ति मा? हाँ, आवा अंदर हम बैठा। बैठ के देखा था ये तू गायब करा चड्ढी हमार। बैठा अंदर। ए भाई, बैठा ना है मन यार। काय हो? ये सामान गायब होइ गया भाई, विश्वास मान ला यार। हाँ। का हमरो गायब होइ जे? अब ओकर जिम्मेदारी तू लिहा, फिर जा बैठा देखा। बैठब जरूर। देखा बाज इनका। रहा दे भाई, रहा दे ना, गायब होइए तोहरो भाई। अरे यार, गायब, अब भाई, एक जने और आ रहे हैं। अरे आवे दे भैया, तू रहा दा। उन्हें चूतिया बनाए रहे हैं, बाद में हुरा गए हैं और बहन हुरा जाई हैं। तो गायब होइए, तू का करबिया फिर? गायब हो जाए तो भाई दादा हमरे हइये हैं। पूरा गांव बटोर के लाइके ना इनका जौन लतियाई लतियाओ, एनहू जनिहैं आज। जा फेंकर के मारा, जब तुम्हें जाए के बाद तू। हाँ, चला। बैठा अंदर, बैठा अंदर। करा गायब। ओम जय श्री राम, ओम जय श्री राम, ओम जय श्री राम, छो। ओम जय श्री राम, ओम जय श्री राम, छो। देखा तोहार सामान बा कि नाहीं, ना चड्ढी आहे कि नाहीं? चड्ढी चेक करा पहले। हाँ हो, जनात बा। कहो। हाँ। लगत बा चड्ढिया गायब होइ गया है का? चेक करा। हाँ, जनात बा भैया। तुमसे कहा धन लौंडई न करा। हाँ, तो फिर चला दादा से बताई का? चल अब दादा के लगे। भैया के हमरे जौन है औजारो गायब है, हमार चड्ढी गायब है, तो फिर बवाल होइ जाए, आज इनका हुराई कराई देई, करे रे। चला देखी दादा कहाँ है। चला, चला तो, चला तो आज इनका हुरवाई कराई दी। चला देखी दादा से बताई। चला, दादा के पहले हेर लाई तो, तब इनका समझाई थी हिंदी में। चला यार। अरे दादा, पहले चला हेरी तो कहाँ बाटे? यार, ई बतावा, जोना तुमका हम रोकत रहे हैं कि भैया जादूगर न देखा, और दादा भेजे रहे नमकीन लावे का। अरे तो दादा नमकीन भेजे रहे, कुछ कहाँ भेजे रहे हैं? अरे यार, हम रिश्तेदार आ रही, एक तो घरे केहू बा है ना, उनके सढ़ुआइन चली गए हैं। यही के मारा। कहाँ गए उनके सढ़ुआइन हो? गए हैं अपने घरे। अपने घरे का, ओका नैहरे कहा थिन तू यार, जोन है। अरे यार, वो है यार, दिमाग हमार काम ना करत बा, हमार सामान वामान गायब होई के बाद। दिमाग तोहार कामो न करे। चला अब्बे दादा तोका हुरिया, हमहू हुरिया, नहीं पीछे तोका सबका। बा यार, जब मना करत रहे, हमार गायब होई के बाद, वहीं तू बैठ गया फोकट मा। चला घरे खाना बनावे के बात है। तोरो चड्ढी गायब होई गए। हाँ, चड्ढी गायब तो है, मगर अब्बे देखा। आज उनहु चड्ढी गायब करा दियो। या तो चला उनसे बताओ, ओकरे लगे, सारे के लगे चलें, जदुइया वाले के लगे। चला दादा, हे सुना भैया, दादा से जोन है, चला उनका बहलवा फुसला लीन जाए। आराम से बताओ जाए, ना रब्बा दादा मारबो करिए अपने सबका। चलो, फिर देखी दादा अगर मेरा कोई भाई। चलो, चलो। चला फिर। कहो यार, दादा दिखाता ना, कानी कहाँ है यार? अरे गोहराऊ बे दादा का। दादा हो! बाबा हो! बुढ़ऊ हो! वो गहरिया बता, बुढ़ऊ है तो और भाई। अरे यार, भुलाई गए का करी? चला। यार देखा, इनका सुन ले पहले। यार पीछे ना मारा करा, दिमाग होत है, ठीक बा? दिमाग हो तो दिमाग तो और ऐसे खत्म होइगा, और खत्म होइ जाए यही मा। दिमाग खराब कर देता है एकदम से जब यार। उल्टा सीधा बोलबे तो का करब हम? ए भैया, ये दिमाग इनके औजार का गायब हो गया, पूरा इनके दिमाग हैंग हो गया है। हाँ। इनके चला दादा सही करवाई है। दादा सही करवाई है, चला अब दादा हो रही है इनका। हाँ, इन्हें चक्कर में बाझा है। अरे हमरे दुइ तीन ठे लड़का हैं, एका कहे नारी गाँव सब छोड़ लिया, लेकिन एक्को छोड़े ना है ना। और हमें नहीं सबके भरोसे सढ़ुआइन चली गई, उनके ब्याह बा, वहाँ चली गई, हम परेशान है। हमरे दुइ ठे सढ़ुआइन के भाई आए हैं, उनका कहन कि जा भैया नमकीन ले आवा, कुछ यहाँ इज्जत पानी होए। अब वो वहीं तक अउबन की हैं, का बताई भैया। यही हम मतलब नहीं के इंतजार में आपस आके कौनो विश्वास ना इनके काव करें। चला दादा, बहुत दूर निकल गया है, लागत है खेते तो ना चला गए हो। ए यार, हो सकत गाँव में बहेरत हुए बहरिया। चला देखी तो। नहीं, असल में मेड़वा गेहुआ किनरवा किनरवा जो ना घासी रही, नहीं पता लागे घास हो चला गाँव में छोला है। सुबेरवा काट के आए रहन, वहाँ गाँव ये लावा यार तो घसिया। नहीं यार, कहाँ काटे कर है? छोले यहाँ दादा। छोले यहाँ? चला अब देखा, अब पिटाई हो सकत है, गुस्सा ना यहाँ हुए। तो केहू घर आउबा का हो, सुने हम। पता ना, अब दादा बताइए क्या, अब हम ना जाए, चला अब बताइए सब। चलो। हाँ भैया, तो एकदम बहल्ला हो गया। कौन बहल्ला दादा, घर है नमकीनिया लाओ। अरे कितनी देर लागत भैया? कितनी देर का, वही रस्तों में ना जादू देखावत रहा। तो जादू देखे लागे? जादू देखे लागे न, वही हमार समनवा गायब हुई गया। समनवा? हाँ। ये कैसे भा भैया? वही देखे लागे न, वही कुछ गायब कर दी सार। वो जादूगर गायब कर दी? हाँ। ये तो बड़ा गड़बड़ होइगा, तो कैसे होए? अब तो शादी विवाह होए न भैया। दादा। हाँ। इनका तो सामान गायब होइगा। हाँ। तो हमका ये रास्ता मिले। हाँ। रोवत रहे। तो हम कहें कि चला सारे को का बताई। हाँ। तब गाय हमहू गएन। तब गए, हाँ तो? हम कहें सारे का जो अलाट देबो का हम। हाँ। कि भाई कैसे हमरे सामान गायब हो जाए। गायब हो जाए, हाँ। गएन भैया हमहू, अब सरवा काज नहीं कौन मंतर लगाई कि जो ना कहीं गुंडालम तो बैठ हुआ, ज्यादा ना बोला ना तोरो चड्ढी गायब कर दियो। हाँ। अब भाई हम, भैया हमसे रोके लागे, हाँ। कहीं नाहीं भैया, नाहीं बैठा ना। ना बैठा। अगर जौन है, हम वो बैठ गए जबरदस्ती होके देखे के मारा। ठीक। और सरवा हमार मारी चड्ढी है। तोहरो गायब होइ गए। हाँ। दादा ओका भैया चलता। तोहरो गायब होइ गए। ना, इनके ना गायब। हम गोलवा में हलबे ना किन, का गायब होए। अच्छा, अच्छा। हम तहा का दो जने के होइ गए भैया गायब। दादा, एक बार तुमका समझाए रहा है, फालतू चक्कर में ना पड़े के चाहिए। हाँ, चक्कर में ना आए के हो हम दिमाग के मुँह बात रखे ना इनका, हम बहुत जादू में घुमा अपन गोल गायब करावा। अच्छा किया, ये सब ना समझ पाए। तो भैया, तो फिर दादा हाँ, हमें जादूगर के दिखावा फिर। दादा चल के ओका सारे कहाँ है? अरे चला भाई, ऐसे मैं आज अगर चड्ढी दे दी तू दादा, तो वलार उठे ऊ। पहले तो हम मारब ओका सारे। चलो तो हम कहूँ तोहरो गायब कर दी तो। हमार कैसे गायब कर दे? हम इतना सक्षम है, तो ही सबकी ना बुद्धो ना दादा, हमरे इतना होशियार हैं ना, उनके शक्ति इनके शक्ति के आगे फेल हो जाए। तू का जानत है भाई दादा का? अब हम तुम्हें ठीक करा दे भैया, तू घबरा ना। चला ले चल के ठीक करावा हमार। चला, चला। ना बियाह गवन दादा, चला। दुनिया में बियाह गवन न होए भैया। हाँ। चला। चला दादा। दादा चला। ना वो सब भाग गए। हाँ दादा। अरे कहाँ बा जादूगर? अरे यार, वहीं बैठा बा वो। अरे वो 1 किलोमीटर पे है। अरे वो बहुत जादूगर जानकार है। दादा। चला हम देखी तो। हाँ। हाँ, चला अब देखा भैया। हाँ दादा। चला देखावा जादूगर वो कैसन बा। दादा, उ सार झुरान पिहटूर यस बा, पता ना लागत तांत्रिक सीख के माई सब नाश कर देत बा। ओहो, इतना जानकार बा, लेकिन बा कुछ ना है, बताइए इस बा। चला देखी दादा। चला, चला, चला। बिना कहे सबका ठीक कराए सड़ाऊ मन से। भैया। हाँ दादा। अरे बहुत दूर चला होगा, कहाँ है भैया जादूगर? चलो दिखावा हमें बहुत जल्दी। यार, 1 किलोमीटर चला आया। हाँ। सिक्स लाइन किनारे पहुँच गया है। हाँ। बस थोड़ी दूर और बचा बा। चला भैया, अरे चला। यार, नजदीके में पहुँचा है एकदम, जान लिया। अच्छा, अच्छा, चला, चला। चला भैया, दिखावा तो। यह बैठा है। हाँ भैया। यह बैठा है। यही है जादूगर। ये नहीं हुए। यही है भैया। ये नहीं हुए। कहो भैया, तो यहाँ आया, ये सबका जो सामान हो सब गायब कर दिया, कौन जादूगर है? तो कौन हमन दिक्कत ये बा, सामान गायब होइगा मान लिया, कौन हमन दिक्कत या, शरीर स्वस्थ है, का मतलब? अरे ना, अरे शादी विवाह सब बंद होइगा कि? अरे एक आध दो ऐसे रहे के चाहिए हर गाँव में, का जने बिना मौका। ना भाई, एका हम ना मानब। ये लड़कन के हमरे ठीक करा। हाँ। हाँ, सामान ध्यान के। तो पैसा वैसा, पैसा वैसा हियाँ कुछ लागत है, तो अगर सामान वापस करावे के होए, हाँ, तो कुछ पैसा वैसा के व्यवस्था लग के है यहाँ? अरे बताए रहे कितना पैसा लागे, काहे केस किया? अरे तो का करे, गुंडलवा में आके बैठ गए, कहे न रोकेन तो। ये जबरदस्ती की है ना? जबरदस्ती कहे हैं, और खुदे कहे चला दिखावा कि का तू है, हम कहें जादूगर है। कहीं चला हमें अपन जादू दिखावा। दिखावे में भैया इनका तो सामाने गायब कर दिया था। अच्छा, अब ऐसा ठीक है, इनका ठीक करे के पड़े। और ना ठीक करबे तो हम गाँव में तुम्हें जाए न देब। अब ठीक करे वाला कोनो चारा नहीं ना। हाँ। हाँ, जेके सामान गायब होइ गया, ओके गायब होइ गया। ये तो ना हो पाए। कोनो के दिक्कत ना है, अभी ठीक ठाक तो वहाँ शरीर। अरे, जब इनका सामान गायब कर दिया, तो हम तुम्हें गायब करा देब, यह समझ लिया। हमका कैसे गायब करा देबे? हम तो भाई अबे तू गायब करा देब। हम करा सकत हैं। हाँ, तू गायब करा दे। हाँ, तुमसे कहा था सार बहुत अकड़त है वो। गायब करा देब तो यहाँ रहबे न करबे, तीने ने बज जाएंगे। हाँ। हाँ। तो ये ठीक ना होई है? ना, ये ठीक ना होई है। पैसा वैसा व्यवस्था करके लावा, हाँ, तो इनका ठीक कर दी। पैसा से ठीक कर दी। हाँ, बिना पैसा के ना हियाँ हम का करे आए ही भाई? भैया, भाई बिना ठीक कराए हमें और रहा ही दादा, ना। पैसा ना, दुई चबरा मारा, अब तुरंते सही करिए, ज्यादा रोबात है। ठीक है? नहीं भाई, कैसे चबरा मरबे? अरे भाई, तू इतना काहे केस किया हमरे के साथ? अरे हम इनका रोके रहे, ज्यादा बोलिए ना, उठा के चढ़ी बैठा भी हाँ इनका। भैया। भैया तो भैया के हमरे सामान दे दे वापस। ये तो दे के जा भाई। जैसे ले, मतलब ले आओ, वैसे दिया। ओ, तुमका तो आज सामान चाहिए? सामान वापिस कर देना, तब हम गुहार लगा देब यहीं। नहीं, सामान का मतलब है? सामान का करबा, तो तार शरीर ठीक ठाक है, अपन जा कमा खा। अरे, सामान से का करिए, जनसंख्या कम हो जाए। तो का बा, कम गायब कई दिहा। वैसे जनसंख्या ज्यादा बा। तो भौजी हमार कहाँ मिली हैं? भौजी मिली हैं कैसे ना? कहाँ मिली हैं? अब कौन भौजी की तुम्हें जरूरत बा? ले। अरे, जब सामान है तो भौजी कहाँ से ही है? हाँ। सामान ना है ना, तो अपन कमाए अच्छा, एक काम कर, ज्यादा तू बकवास न बतावा। हाँ। चुप मारे हमें से को जोन किया होगा सही करा बस। बस। हाँ, ना सही करब, का करबे? को भैया, आशुतोष। हाँ। ये बताओ, एक सारे पैसा दे दीन जा ढोंगिया हवा का। पैसा वैसा कुछ नहीं दे भाई का जाने। हाँ। काम चिरौरी करा निकाल लीन जाए। बस। ओकरे बाद इनका चढ़ लेती आवाज सब। हाँ। हाँ। तो ओकर काम निकाले के बाद में इनका चढ़ के लतियावा जाए। काम हो जाए एक बाद में। हमारा जौने सरऊ ये दिखाए ना दोबारा। ये सामान गायब करने का, इनका अपने सब गायब कर दिया। हाँ। ये ना जाए सोचे कौनो। ठीक है। हाँ। ए भैया। हाँ। अरे देखा, कोनो जुगाड़ के वहाँ सबके वापस अरे पैसवा यार देबे तबे तो कोनो अच्छा, चला, ठीक है। अच्छा, तू जो ना सबके वापस करा, पैसा तुमका बताई देंगे। नहीं, पहले अच्छा, पैसा लागे कितना? पहले तू बताओ, पैसा कै आना लागे? 1000 रुपया लागे। एक 2000 रुपया दे। 2000? हाँ। अरे दे दे यार, जिंदगी रहे तो बहुत रुपया आए यार। पहले बात सुन लिया भैया रजनीश, ये सामान वापस नहीं है गारंटी में, और हम इनका गारंटी में पैसा देब वापस। यार, हम अपने जेब में पैसा रखे ही, ठीक है? हाँ। ये पहले एक काम करे, तुरंत पैसा देब। चला, तू ठीक करा यार तू। ठीक करा तू। चला ठीक है, ठीक तो कह देते ही, लेकिन इतना आदमी के सामने कहा था कि हम पैसा दे देबे। हाँ। दादा, तोहरी बात पे हम इनका ठीक कह देते हैं। अरे भैया, ठीक है, लेकिन तोहे मिलबो करे जौन कुछ बताओ। हाँ, ना तो फिर रास्ता में फिर कहूँ गायब हो जाए तो हमका हेरे ना पाओगे। नहीं, नहीं, तो ठीक तो करा, और तुम्हें दिन जाए मेहनत तो है। क्या? दादा, अच्छा, ठीक है। मेहनत का मजूरी पूरा देब। अच्छा। हाँ। नहीं, ठीक है, तो हम भाई इनका ठीक कह देते ही। जय हो। इनके औजार जौन है, सामान वापस होइ जाए, इनके सामान वापस होइ जाए। देखा भैया, तोहार कुछ बाबा, आएगा। आएगा? आएगा। अरे आएगा भैया, हो। तब तो मान लेन कि भैया जादूगर बहुत बड़ा है भैया, सामान आएगा तोहार। बहुत खतरनाक मनई है ये। ऐसे झगड़ा के ना ठीक बा। हाँ। अच्छा हे दादा। हाँ। अब जुगाड़ लगाओ, इनहुक सही हुई है, बड़को भैया के ना पता लागे, गड़बड़ाई ये मामला। हाँ। भैया, जैसे इनके ठीक किया, वैसे उन्हों ठीक है। आएगा सामान? हाँ। हाँ। पूरा विश्वास है? आएगा। लंबाई चौड़ाई सब सही है? चलो ठीक है। तोहार भैया, तोहार तो चड्ढी गायब भाई बा। हाँ। तोहार चड्ढी वापस आई जाए। अब अंदर और आगे, आगे आ जाए। अंदर मला अंदर आई जा, तोहार सही कह देब यार। अब अंदर हले। अंदर कौन तोहार विश्वास, अब की चड्ढिया गायब के, अब की हमहू गायब कर देत, का करब? नहीं भाई, इतना मने के सामने हम बात करते ही यार, मनसेधू के बात या कोनो तो ही ना है, बिना मोछ वाला आई हम। चला, हम आवत ही अंदर, चलो। सत्य के हो तो इनके चड्ढी वापस हो जाओ। ओम सत्य की, ओम सत्य की, ओम सत्य की। देखा, कुछ चड्ढी तोहार वापस आए कि ना आए? उसका एक देखा। कहो, आई गो हो? चड्ढी आई गया, अब चला सारे। मतलब, जहाँ रहे, जाके चपक गए सारू। हाँ, वही जगह है। नानी नजर बंद करता है यार। हाँ, माने पर जादूगर है, साहब ने सब ढोंगी समझ। ना है राजू, नजर बंद खेल आई। हाँ। और का सारा चूतिया बनावत बाप। कुछ न देखा सारे, मारा। तोहार चड्ढिया आ गए। हाँ। अब सबने पैसा निकाला भैया, तू ने। ये का करता है भैया? मार बुढ़वा। ये का करता है? ये पैसा दे के स्टाइल आई। मार सारे बुढ़वा। पैसा दे के स्टाइल आई। अरे, एका जंगल पैसा किसे नहीं मारा भाई, मौका में। ये कौन मेल पैसा निकालता है भैया, देता है तू। मार, मार, मार सारे का। ये सब का है? ये बतावा। पैसा है भैया। हाँ, पैसा इनका चाहिए। यहाँ किया है। हाँ। अरे यार, छोड़ा हो। छोड़ा यार, ये। छोड़ा यार। मार, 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 मार। ये बताओ, आज फिर मुझे अपना उबित है? नहीं, नहीं भैया, अब ना आओ, अब ना आओ। दिखाए पा दूंगा साले, भस्म कर दिया। हाँ, भाई, अब ना आओ, अब ना आओ, जानते हैं। जब कौन पैसा? पैसा दे तरीका तो है भैया, दूसरी खाना है हो। आपन काम बनता, भाग जा, जनता भाग। हाँ। दिखाना पड़ा एक बार। अरे भैया, इतना जोर मार दे हैं यहाँ भाई, तो पिठिया उठिया पूरा पिरात यहाँ, करकत यहाँ भाई। अब ये गाँव में है, दोबारा हम जादू देखावे नहीं आउब। ए भैया, ये तो पूरा यार दहिया वहिया करकत यहाँ, ऐस मार दहिया हो, पैसो ना दही और जौन है एकदम मार के एकदम कर दीन हमको। अब ये गाँव में भैया दोबारा हम दिखाए न परब भैया। अरे यार, अरे भैया।